नाई रिश्ता लगवावत है, हमार तो एकदम मत मार गए रहा, लेकिन नथिया कटाई के तू माई धिया ना धई देबा। जब बियाह के आए रहे ना, तब हमें अपने मर्दे के साथ विदेश उदेश चली जाए के रहा, तब यही तोहरे सबन रहत्या, लेकिन नाही, हम रह गए तोहरे सबके करे, कुल किहे, और जौन है तोहरे सबन मारत है, हम रही नाक कटावे पे लपटियान है माई धिया। अरे भतार काटो, तू तो ऐसा खौरी आई रहू, का हम कहे, खाली हे नत कहे कि जौन है लड़कवा के उमरिया ज्यादा देखात है, लड़कवा के देखत है मुड़वा टकला देखात है, टकला। हो सकत तोके पूरे खानदानी टकले हुए, बापो टकला बा, बेटवो टकला बा, हो सकत पूरे खानदानी टकले हुए। जौन हम प्लान करे है ना, हमरा प्लान के पानी फेरी न बताई दियत है, कल्ले में चुप्पे चाप रही। कर प्लान ते कर प्लान, लेकिन हमार बिटिया खुश रहे के चाही, उदास ना रहे के चाही, बताई दियत है। खुश रहे चाहे उदास रहे, हमसे ओसे ना मतलब बाटे। हमें हमार इज्जतिया प्यारी बा, इज्जतिया, हमरे इज्जतिया के केहू धज्जिया ना उड़ावे बस, चाहे तू हो, चाहे तोहर बेटिया हो, चाहे केहू और हो, एका बताई दियत हई हम। हाँ? अरे सासू अम्मा, घूर लिहू हम्मे, देख लिहू अब। अरे बाप रे, एकर आवाजिया तो जैसे 60 साल के बूढ़ा लागत बा, ऐसे सही तो हमरे बुढ़वा का आवाजिया बाटे। अच्छा तो तोहरे बुढ़वा के नीक आवाज बा, मीठ आवाज बा, तो तू का चाहत हऊ, हैं? का चाहत हऊ? सबका दुनिया में एक्के मेर के आवाज रहत है। अरे तोहरे सास पतोह काऊ खुसुर फुसुर किहे है, ऐसे लागत है जैसे कि कुछ छिपावत है हमरे से। देखत है भैया बहिनी लोगन, कैसन आवाज बा, ओसे नीक तो ओके बाप के आवाज बा, बाप के। पतोहिया हमार ले जाई के बोरत बा, बिटिया के हमरे बोरत बा। देख लेव लड़का का खूब कायदे से देख लेव, और बरवा पे न जायो। हमरे खानदानी में सबके बार ऐसे झर जात है, हमरन जौन अमीर इतना हई, यही नाते झर जात है बरवा। हे बहिनी, हे तको लावा अपने ननद का देखाई दे, आ लड़किया देख लेई, और जौन है एक बार पहिले बताई देत है, इनके बप्पा जौन सिकड़िया पहिने हैं देखत हऊ ना, वैसे सिकड़ लेव, दुई पहिया के गाड़ी, और जौन है अंगूठी, कूलर, फ्रिज, और वॉशिंग मशीन, और का कहथिन डबल बेड, और कुल चीज चाही। और जौन अपने लग से आटी जूरी तौन कुल दई दिहु कुल। अरे अम्मा, एक चीज तो भुलाई गऊ, कपटवा, और एक चीज और का जानी कौन मशीन होत है, कौन मशीन? अरे बेटा, एसी, एसी होत है। हाँ, और जौन है बड़का वाला कपटवा और एसी, एका दिए का ना भुलाया। तोहरे लोग ऐसन गिनावत है जैसे लागे भूसा खरीदे आए हैं। अरे मोटकी, ये शायद भूसवा बहुत महंगा न बा, 2000 रुपया, 3000 रुपया, 4000 रुपया टाली बाटे, टाली। ये बहिनी देखा, अपने बेटवा के हम बहुत नाज से पाले हई, और जौन है, जौन देखत है हमरे बेटवा के टकला ना, अगर टकला पे जात हो तो एका जौन है कुछ सोचा ना, भले हमारे बेटवा टकला बाय, लेकिन एके ऊपर 56 लड़की मरत हईन। आ तोहरे लोग का नाही करे को तो बताए दिया, जाबे दूसर लड़की देख लेबे। अरे टकला से का होत है, हम ना टकला हई, लेकिन हमार मेहरारू केसे खराब बाय। अच्छा ई बतावा काकी, जब तोहार बियाह भय रहा तब तू कितना दहेज काका के दिहे रही? अरे बहिनी, जब हमार बियाह भय रहा ना तब इतना दान दहेज ना चलत रहा। एक ठो फूले के लोटा, थरिया, और जौन है एक जोड़ा साड़ी, एक ठो हमरे सास का साड़ी दे दिए रहन, बस बियाह होई ग रहा। जैसे आपन की हुए, वैसे दूसरे के समझा करा ना। आ तू तो दूसरे के ऐसन बताई देतू, गिना देतू, अगर गरीब हुए तो ओके हार्ट अटैक I जाए। ए बहिनी, हमका जौन है कपटवा, अलमारिया, AC, cooler, washing machine, bed, बड़की पेटी, छोटकी पेटी, आ जौन के बापा पहिने हैं ना, चैनवा, वैसे सिकड़िया, अंगूठिया, हमका कुल चाही। बतावा, मंजूर होई कि हाँ कहबू कि ना कहबू? जल्दी बतावा। हाँ, अबहिन तो तोरे नंद का देखे नाही, करिया बा कि गोरहर, अगर करिया निकर गइन तब का हुई? ए भैया, हमका देखत है कि ना? जैसे हम है वैसे हमार बेटियो बाय। हमरे घर में सब गोरहर गोरहर बा, केहू ना करिया बा, खाली एक ठो नाती बा हमार करिया, ओकर नाम है कलुआ। हाँ, हमार नंदिया बहुत गोरहर हईन। अरे लेकिन भौजाई, तू अपने नंदिया के देखावत ना हऊ, कौन भरोसा करिए हुए? गोर गोर कहि के बियाह कराई देबू, और जब हम देखब तो हम तो डेराए जाब, डेराए, करिया करिया पाई के। नहीं, नहीं भैया, देखाई देबे, देखाई दे, तनी रच्ची भर रुक जा। अरे जहाँ देख लेबा हमरे नंद का ना, देखते रह जाबा, सोचबा अपने जीव में कि बहुत ब्यूटीफुल हन, बहुत ब्यूटीफुल हमार नंद। अरे उ तो खाली कहे के हुआ था, तनी देखा दे, देखी तोहर नंद कितनी ब्यूटीफुल हन हमरे बेटवा से। तोहरे लोग बियाह करे आए हैं कि सौदा करे आए हैं? बेटा, एक बात जान ले, अगर इतना सामान हम दे देबे ना, तो तोहरे बेटवा खरीद लेबे, खरीद। ए काकी, बुरा ना माने, हमरे बूढ़ा मुँह फट्टू हैं, मुँह फट्टू। कही तो चुप रहा, तू बोला ना। करे तो तोहरे बिटिया के बियाह हम्मे। धरे हो खजनमा तू, धरे हो कमाई के? अरे कही तो मांगे वालन के घरे बियाह ना करा। आज दे देबू मान ले तो जौन है, बिहान का फिर कौनो चीज पड़ी मांगे आई जइहैं। अरे मंगता घरे बियाह ना करे के चाही। जानी ना, जैसे इनके आदत पड़ रही मांगे के। अरे हमरे बेटवा ना है, हमरे चार चार ठो बेटवा हैं, चार चार बेटवा है। तीन बेटवन के बियाह किहे हैं, जौन उनके माई बाप दिहे हैं, तौन ले ले आए हैं। हम केहू के माई बाप से मांगे ना गए कि हमें ई चाही, ऊ चाही। हाँ, हाँ, सही कहा था सासू अम्मा, लेकिन अबहिन चुप रहा, मान ला हम्मे संभारे रहे, ठीक है सासू अम्मा? हाँ, हाँ, ठीक है, मोटका भतार काटो, लेकिन हमरे बिटिया क ऐसे गीले माटी में, झूरे माटी में पाटे ना, बताई देत है। ए काकी, बताई का बात है ना कि पहले अपने नंदिया के बुलाए दे, देख ले, ओके बाद बाद में निपट लिया जाए दहेज वहेज वाला मामला, ठीक है? हाँ, हाँ बहिनी, लाई के देखा दे अपने नंद का, देख ले तोहर नंद कितना खूबसूरत है, जौन लड़े लागेन तोहरे मुँह फट्टे सास। बतावा, ऐसे ना लड़े के, जैसे लागे हमरे बाजार में मूली गाजर खरीदे आए हैं। मुरई गाजर, रहा दे, रहा ना, तब सुन लेबू फिर से। ललकी, दखिनाही, ले आ तू तनी अपने नंदिया का देखा दे, इनके लोग का कितनी सुंदर है ना अपन नंदिया। हाँ जिज्जी, रुक जा बस 5 मिनट। रुक जा भैया, तनी रुक जा, तुका वेट करे के पड़ी, वेट। अबे देख ले हमार नंदिया कितना सुंदर के हैं, देख लेबा ना, देखते रह जाबा, मोह जाबा, कहा थे एकदम मोह।